बुआ, ए बुआ, आओ। कहाँ रही हो? बुआ, हाँ। चला अब चली, बहुत खा लिया गा। हियाँ ज्यादा हरियर बा। हाँ? हियाँ ज्यादा। अरे रहा दिया, बिहान ताय, बिहान ताय रहा दिया। आवा, आवा चली। ए बुआ, देखियो, गोड़वा दबाए हमार पगहवा। हो बुआ, ए बुआ, अरे सुनबो? हियाँ हमहिन तुहिन नहीं, और कौन हट के चला गा? तो आए रहा होई। हमें लागत बा तुही पीछे रहू, हम आगे आगे हुआँ पहुँच गया ना है। तुहिन करे हा ना? नाहीं, हम ना करे। बतायू। हम आज करे ना। सोचे ना यार, दूर रहा हमसे बुआ। तू दूर रहा हमसे, दूरी बना लिया। चल, तो बाद ही मिलब। हाँ, तुम्हारा हैया कटऊ खाना न दिए खाई का, आज चूनी चोकर जो ना आए बा ना, सब हम खाब। रखे रहा अपन। चल भाई, हम अलगे। हमरे पीछे पीछे ना आवा। ओहो यार, गोरुओ ना देखात है हमार। ए! के सोवत है तू? गोर ओर पता बा कहाँ से लगी? भाग। अरे, 2.5 लाख के पड़िया रही एक चुम में हमार। और तुहे जिम्मेदारी तोहरे ऊपर रही, तुहे इसलिए 2.5 लाख रुपया। चला, पहले हेरा का। चला, पहले हेरी यार, 2.5 लाख, 2.5 लाख परी बा यहाँ, हम चला जाब घर अनाथ में, कुछ पता बा तू का 2.5 लाख परी बा? 2.5 लाख रुपया और का हो तू का? या खुटो उटो ना आए बा, खुटो पकावा ना आए बा। अरे दादा। खुटो उटो वाले भाग गए सारे। कौनो खोल त ना ले गया हो? यार पता ना है। अब कौनी मार जा सकत है अंदर। वाह यार, जौन बाटे, ई अच्छा ही बतावा। लेकिन हे यार, तू कहता खुटो उखाड़ ले गया है। अगर केहू ले गया हो तो खुटो ना ले जात। इहो बतिया सही कहा था यार। उन्हन तुराग गए हैं। महू लागत बा। खुटवा पकावा तुराग लेके भाग गए। और भैया हमारा पड़िया छोटकी गन्ने खात ज्यादा। हाँ। तब तो गन्ने के वार गए होए। तोहार गन्ना खात है, हमार धान खात है। हाँ, तोहार धान मलियो दिखाए, हमार गन्ना मलियो दिखाए ना। तब जा तू आपन गन्ना मला बहसवा गोड़वा ऐसे जे खजुरवा बनरवन खान चलती चपरे हेरब आपन कहूँ हम। बुआ, हाँ? लगत तो बड़ी दूर चली आया है। बड़ी दूर ना, गन्नवा खाया गए बा। बाटी ना का? ना है। चला तब। बुआ हो। हाँ? लागत बा तार बांधा बा। तार बांधा बा? हाँ, आवा देखा तो। लागत बा। बा? No, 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 no. बुआ? हाँ? वाला तहारी वाला हमार। ठीक बा। जल्दी खा लकी। ठीक है बुआ। खाए काथी को का उल्टा दिया है? इधर खाए कि नहीं? कुछ काट ले मुँह हम। फलहवा गिरा दिया है। बुआ तहार दतवा बड़ा पाइन बा, हमार कट्ठे ना आए ना। यार, अब लागत बा आज घरा बहुत मारा जावत है यार। चला गन्ने भले एक बार पहले, साथ तोहरो गन्ने भले हो यार। चला देखा जाए ना, अब एकदम ऐसे ही चला गन्नों में जैसे घूम के जौन बा, चला जाए। नमवा रखिया अपने पड़िया ना। हाँ, हाँ, हमार पड़िया जानकार बा। का रखिया तू? चुनमुन। चुनमुन, हमें चुलबुली बा, अब्बे देखा, यक्का आखिर कहा बब्बे जाओ के, हाँ, ऐसे कहे बतवा जाए एकदम, अब्बे देखा। चला देखती है। चुलबुली! चुनमुन! ए, चुलबुली! चुनमुन! चुलबुली कहाँ चली गई हो? ए, चुलबुली! लागत बा कहूँ खुरखुरात बा, अरिये बगल कहूँ वहीं लागत बा कहीं। स्लोली, स्लोली आवाज आवत बे ना। हाँ यार। चुनमुन! बुआ? हाँ? हुआँ आई का? यार भाई, हाँ, हुआँ बा, अब्बे बहुत गोदाही मार दई हैं। अरे बोल दी ना है, मालिक तो और मारी है, ना मिला जी। अरे बोल दिया भाई। क्या उठी हो? अरे यार। बुआ, मुँह चलाओ, ए बुआ, मुँह चलाओ। पकड़, पकड़, उठ, पकड़, पकड़। कहाँ है गन्ने? चुलबुल हियाँ का करत हऊ? अरे। चुलबुल, तू हियाँ कहाँ आई हऊ? का बताई? कहाँ, कहाँ इनका हेरन राजू ने के, का बताई राजू? ये गन्ने में मिली, देख लिया अपने सबका। कहाँ, कहाँ? और कहाँ वाली ना पाओ तू? गन्ना में कहानी का। बताओ यार। इनका सब गन्ना में भली न, गन्ना में मिलते हैं तो क्या धान खात हमार। अरे यार, साथ पाए गए कहीं तरह चपर गाड़ी है। चला बांध दिए, अब 2-3 दिन ना खोला कम से कम, खूब खाइन ले यहाँ खाई की। अब 2-3 दिन ना खोले को। एक ही डंडा रहा, गड़िया दो चार गोदाहा मार दिया जाए, जोने अब अंदर खोल, भागे ना खुद। मार दी जाए? हाँ। डंडा वहाँ पर बा, लेकिन भैया, दूसरे अपने मारा, हम दूसरे अपने। हुआ? हाँ। लागत बाज गरह बा। बहुत गरह बा, मारी हैं, बस लाल कइ दी हैं। तोहरे कहे हम गन्ना में चली गए, ना हम धान एक सीजन चल दिया, हम धान खात रहे हैं। हम गन्नों में हमारा ले गए, हम कहीं गड़वा गड़वा खाई ले, जल्दी पचे ना, खाई देबे ना हमार पेटवा ना भरा। और वैसे कहा था 2-3 दिन ना खोली हैं। चला, चला, अब तो खाई लिया मार। आज के बाद जाने भाग ना होना चाहिए। ए, डंडवा ही टूट गया रे। डंडवा ला दो। डंडवा ला। डंडवा कैसे?